गए उनके फोनवा। अबहीं तक हम बुरसवा से रगड़ते रहन चेहरवा आपन, अभी लिपस्टिकियो बाकी है, इलाइनरो बाकी है लगावे के। हाँ नहीं के, सोचे रहन आज बरौनी रौनी पे कीलर मेट लगाई लेब, लेकिन यह है कि छुट्टी नाहीं देथिन तनका हमें बोले बतुआए से। जब देखो तब टीन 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 बजावा करत हैं, बिना हमसे बोले बतुआए रही नाहीं पावत हैं हमरे वहाँ। ला बतुआ ली दादा, उनका ना मना हमरे ही वरिया लाग होई, यदि बतुआ नाहीं लेब ना, यदि जरा उनका शांत नाहीं होई। ला उठाई लेई। हेलो, हाँ। का हरदम टिन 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 लगावा करत आयो? रह नाहीं पावत है हमरे बिना। हम जानत रहन कि तू हमरे बिना नाहीं रह पावे लियो। हाँ, ये देखो, तोहरे लिए सजत सँवरत रहन, लिनारन वारन कुल लगावत रहन, लिपस्टिक बाकी रहि गए। अबहीं ये सिर्फ बरसवा से रगड़त रहन मुँह में, ऐसे कुल फाउंडेशन वाउंडेशन कुल लगावत रहन, क्रीम पाउडर। हाँ, हाँ। और का, तोहरे ही लिए तो। हाँ। हाँ, वैसा सुंदर है। हाँ, मानित है वैसा सुंदर है। विश्व सुंदरी हुई। हाँ, तोहरे लिए तो विश्व सुंदरी होबे करी हम। सही में। इतना तारीफ का केहू करी जितना तू हमार तारीफ करे ले। सही में तोहरे प्यार में ना हम कही तो है चमक गयन। हाँ। हाँ, हाँ। तोहरे प्यार में ना हम निखर जाइत बाटे, इतना तू हमें प्यार करत है। ऐसे जब प्यार करबो ना तो कही तो बा, एक दिन हमार जान ना निकल जाए तोहरे प्यार में। ए, नाहीं, नाहीं मरब दादा। हाँ, हाँ, शुभ, शुभ बोलब। हाँ, ठीक है। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे दादा रे, तो पतोहिया आई गई। अच्छा सुनो ना, फोनवा ना काटे, वैसे रहो, 2 मिनट रुका रहो। का हुआ दुलहिन, का हुआ? ए सासू अम्मा, का बनी खाई का में? बताए दो, वही लागे जाई बनाई ले, ई सब किया रे अपन होई जाए, माधे छुट्टी मिला खाए पी के। अरे दुलहिन, जौन तोहरे लोग के खाए पिए के मन हुए, जा बनाए चुनाए डारो। का हमसे रोज रोज पूछत हऊ? जा बना डारो जौन तोहरे इच्छा का है। अच्छा सासू अम्मा, तो तुमसे ना पूछा करी, जौन मर्जी आवे तौन बनाई लिया करी। और का मने जाने लियो, हमें इनसे उनसे बिटियन भय नहीं, दमादन के भय नहीं, और केहू के अपन फोन आवा करत है, जानत हो मौसी मामी हियन तियन सबके, त हमन ही से बतुआवा करीत है, त हमें टाइम नहीं रहत है बोले बतावे का कि ई बनाए डारो, ऊ बनाए डारो। त जाओ देखा, जौन खाए मन कहे जौन बनाए डारो, हैं? कौनो बात नहीं, हम ई बताई त नहीं है, जाओ अपने मन से कबो कबो बनाई लिया करो, ठीक है? ठीक है सासू अम्मा, जब ऐसन बात है तो अब अपने मर्जी से ही बनाई लिया करब। हाँ, जाओ, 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 बनाए डारो। बाप रे बाप, जानो बारम्बार बज गया। है नहीं कैसा बहुत जाली है, सामने से बताइबो नहीं करती कि हम आई थे। आई हाली देखी ललकी दखिनाही कहाँ ही, सौके चूल उल बार के आलू गोभी मटर का सब्जी और भात रोटी बनी जाए। दाल वाल केउ खात नहीं, रोज बहाए जात है। तो जाए कह दी भाते सब्जी आज बनाए डारे ना हुए। लिपस्टिकिया नहीं बाटे हमरे, ला ना हो दुलहिन से कह दे, दे दिया हमें। हाँ, थोड़े लगाए ले तो और सुंदर लागे लागा। दुलहिन, ए बच्चा, का हुआ सासू अम्मा, का बोलावत हू? ए दुलहिन, उ का है ना कि हमरे आज का शौक लागत है ना, तो ये नाते देखो, ये मेकअप वेकअप करत रहन, तो हमरे लाली लिपस्टिक नाई है, तो तोहरे हुए तो तनी बताई दे, लगाई ले ना हुए। कहूँ जात वात है का सासू अम्मा? ए नाही दुलहिन, कहाँ जाब कहाँ? अरे कहूँ जाए तब लगाई, मने शौक हुआ जब उमड़ाई जाए। ए, शौक लाग बाटे हमरे, कह लाओ ना हुए, दुलहिन से मांग के तनी भर लगाई ले। आज जा बजरिया कुल खरीद के लेके आई, जौन हुआ था मेकअप सेकअप के सामान कुल आज खरीद के लेके आई, लेकिन तनी भर में दे दियो, थोड़े से लगाई ले। देखी कैसा लागत है, बड़ा दिन होई गया नाई लगायन। अच्छा ठीक है सासू अम्मा, दे देई था ना, लगाई लियो का। शौक हुआ बनाई चाहे जब उमड़ाई जात है, दे देते सासू अम्मा, लगाई लियो। वैसे सुंदर है लगबू सासू अम्मा लगावे के बाद। हाँ, वह वाला हाल, बूढ़ भय बुढ़ौती बेला, शौक चढ़ा जवानी ढीला। लगाई लियो सासू अम्मा, जब तोहरे शौक चढ़ा है तो। नहीं ले आओ ना हुआ तब जाए का। ठीक है सासू अम्मा, वही जाई थे लेके आई थे, बैठी रहो, हम लेके आई थे। ए दुलहिन तनी सुना। का है सासू अम्मा? ए दुलहिन, उ का है ना, सुरमा हुई तोहरे लगा? नहीं, तनी सुरमा दे देती हूँ, हम लगाई लेते। हाँ? उ का है ना कि बहुत दिन होई गया सुरमा नहीं लगान, अखिया के हमार बहुत पिरात है, तो कहा ना ये काजर से सारा दुख दूर होई जात है आँखी के, तो तनी दे देती हूँ सुरमा धरे हुआ वो तो। अम्मा हम सुरमा तो लगाए तो नहीं, लेकिन काजर जरूर बाटे, कहा तो दे जाए काजरा लगाई जाओ। हाँ, हाँ, दुलहिन, तब तो और अच्छा रही। ठीक है, ले आयो कजरा, आज जाओ तो सुरमा उरमा कुल खरीद के लेके आयो। ठीक है, ले आयो कजरा, वैसे जाती हूँ तो। ठीक बाटे, और कुछ घटा बढ़ा हुआ तब बोलाओ। अरे नाही दुलहिन, और कुछ नहीं चाही, बस वह कहत रहे ना कि जने से अखिया मून लियो तो ऐसे ऊपर, अखिया के ऊपर से सकान के से कुल लगा और रुका, लेके आई है। का बात है, बूढ़ा आज बड़ी सजत बजत है, हाँ? कुछ समझ में नहीं आवत है। नया साड़ी, नया धोती, आईलाइनर, लिपस्टिक, मस्कारा और जौन कुल होत है, कुल लगावत है, का बात है? बुढ़ऊ के रिझइया उझइया का सज सँवर के आज? मैं जान आज बुढ़ऊ के रिझावे के प्लानिंग होत है। ललकी, ए दखिनहिया। हाँ, हाँ, बस ये ललिया लिपस्टिकिया लगाई ले, कुल मेकअप सेकअप कइके वही लगे, तब तुमसे हम मिले आई थे कि जौनी मारे तू हमें देखा ना, हमें देखते तुरंत बेहोश होइ जाओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। अरे ललकी दखिनाही, का करत है रे तोरा दुनो मिली? के जीजी, ये कहे है कि सौकेरे चूल बार दियो, खाना पानी सौकेरे बनाए डारो। तो वह देखो चूल बार के दाल चावल चढ़ाई दे एक बार, और एक बार ललका जीजी आटा सान के वह लोई काटत है बैठ के। अच्छा, दाल चावल एक बार चढ़ा दियो, एक बार रोटी बने तैयारी होत है। ई बताओ सब्जिया कतकै बनी? बड़की जीजी, साग सब्जी कती तो तुम्हें कब से अगुआरा जात है। उ का है ना, आलू के सिवाय कौनो घर में साग सब्जी है नहीं, तो ना हुए जाती बूढ़ा से कह देती, जाती लिहे आवती बजरिया से कौनो साग सब्जी जुनिया बन जात, फिर जौन हुआ सुबेरे देखा जात। अरे ललका बहिनी, बूढ़ा और साग सब्जी और वो बजारे जइहें? हाँ तो का भा, चली जइहें, जइहें ले अइहें तो का होइ जाई? घर में नाहीं बा साग सब्जी तो आखिर मेरे पतुआ हुए थोड़ी जावा जाई। अपन उन्हीं जालिन बजारे बजारे तो अपन कह दे जाए ले आवे। हाँ बड़की जीजी, अब दाल भात तो केउ खाई नाहीं, हाँ? और रोटी बना है तो रोटी साथे तो सब्जी चाहबे करी ना। तो जा तू कह दे तू बूढ़ा से कि जा कुछ कुछ ले आवे अपन जौन उनका समझ में आई। अरे बउरहिया, वो सजा सँवरा थी, लाली लिपस्टिक आलाने सनाना कुल लागत बाटे। वो बजारे जइहें? बउरा न रहन है का तू? अरे अब पढ़े चली जइहें बजारे। लाली लिपस्टिक लागत है, उ का बड़की जीजी? हमहू ना समझ पाएन बड़की जीजी, का कहत हू तू? बूढ़ा और लाली लिपस्टिक, हाँ? पगला गला गई का? जे एक ठो चटक रंग साड़ी नाहीं पहिरत रहा, ते लाली लिपस्टिक लगाई? भुकटा रहो, तुहे का लागत हम झूठ बोली था का? चटक रंग साड़ी नाहीं पहनत ही, हमें पता है चटक रंग साड़ी नाहीं पहिरत रही, लेकिन आज ही चटक रंग साड़ियो पहिरे हैं, और ललिया लिपस्टिक लाग है, इलाइनरो लाग है, सैडवो लाग है, और जौन नहीं तौन कुल लगा है, जाके देखो एक दाई, अखिया चिदुअर चिदुअर का है, हाँ, के सजी सँवरी ही बूढ़ा। ऐसा का करे लिया तना सजत बजत है बड़की जीजी, हम नहीं समझ पाई था बूढ़ा। ई बता, तई केकरे लिए सजत सँवरत है? कलुआ बप्पा के लिए। आ तू ललका बहिनी, तू केकरे कत्ती सजत बजत हिउ? सलोनिया पापा कत्ती, और का? अब बड़की जीजी तू तो बड़े जने कत्ती सजत सँवरत हो कि नहीं? तो ऐसा बूढ़ा बूढ़ा कत्ती सजत बजत ही और का? हाँ, नहीं का तना नहीं जान पाउती तो हरे लुराग। एकदम बकवाले हायु, दून का दूनो जनी। अच्छा, अच्छा, बुढ़ऊ कत्ती सजत सँवरत है। आई रे मोरे मैया, लेकिन बड़की जीजी कबो देखे नाई ना बुढ़ऊ कत्ती सजत सँवरत ना। उही नाते हमरा अचंभित होई गयन कि अचानक बूढ़ा कैसे बुढ़ऊ कत्ती सजे सँवरे लागी। उहे तो, जौन कबो अठू क्रीम तक नाई लगावत रही, आज बूढ़ा कैसे सजे सँवरे लागी, सबे मनई सोच में पड़ जाई। लेकिन चलो खैर, कौनो बात नाई है, अच्छी बात है ना, अपन बुढ़ऊ कत्ती सजत सँवरत हईन, दुनो जने हंसी खुशी से रहा, अपन जिंदगी बितावे। आधा तो जिंदगी बीत गए, आधा जिंदगी जौन बचा बाटे वो अच्छे से गुजारे, और का चाही। सास ससुर हमरे सबके सामने अच्छे से हंसी खुशी से प्यार मोहब्बत से रहे तो और का चाही बड़की जीजी? नहीं तो का, जौन तब नाई करी तौन अब करे बूढ़ा। मने हमार मतलब उ कुल नाई, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत से अच्छे से हंसी खुशी से रहे, हंसता खेलता जिंदगी गुजारे, जैसे जवानी में प्यार करती तैसे बुढ़ौती में प्यार मोहब्बत करे, और का चाही? अठू होत नाई है ललका दखिना कि जवानी में मनई प्यार कराला और मानत महात है, लेकिन बुढ़ौती में ना एक दूसरे के देखे जरे लागत है, एक दूसरे के साथ नाई दियत है। ढलती बुढ़ौती में एक दूसरे से दूरिया बढ़ जात है, लाठी डंडा हाथे में आ जात है, लेकिन हमसफर छूट जात है। लेकिन ऐसा नाई होए के चाही, जैसे जवानी में प्यार रहा तैसे बुढ़ौती में भी प्यार करे, एक दूसरे के साथ कब्बो ना छोड़े, वह असला प्यार मोहब्बत होत है। ऐसा हमसफर जौन जिंदगी भर साथ निभावे, वह सच्चा प्यार कहलावत है ललका दखिनहा बहिनी। सही कहत ही बड़की जीजी। हाँ, सकल सूरत तो समय के साथ ढल जात है, लेकिन प्यार, प्यार कबो नाई ढले के चाही। वह आज हम बूढ़ा में देखेन और हमें खुशी भी मिला। यही नाते जौन नहीं तौन हमन है, लाली, लिपस्टिक, पाउडर, हियन तियन, आईलाइनर साइलाइनर, जौन होत है, जौन जौन कहीं, काजर मस्कारा, हियन तियन, तौन कुल ले जाए बूढ़ा के दे देन के, लियो बूढ़ा, लगाओ, अपन शौक बुझाओ। जौन तोहार शौक चढ़ा बाटे, ई बहुत अच्छी बात है। कम से कम यही बहाने बूढ़ा और बूढ़ा एक दूसरे के साथ कुछ समय बिताइए, दोनों जने का अच्छा लागी। यही नाते हम हंसी खुशी कहन कि लियो बूढ़ा, ई लगाई लियो, ऊ लगाई लियो, बाकी हम ही लगाई दिया ना, हमें बहुत अच्छा लाग। भगवान करे हमरे बूढ़ा बूढ़ा जिंदगी ऐसे खुशहाली से बीते और एक दूसरे के साथ ऐसा सदैव बना रहे, साथे मरे साथे जिए और जिंदगी ऐसा उन सबके खुशियों से भरी रहे, बस और कुछ नहीं चाहिए। हाँ बड़की जीजी, बूढ़ा तो बहुत जानो खुशनसीब हैं कि जौन इन्हें इतना प्यार करे वाला पति मिला है, और बुढ़ऊ भी खुशनसीब हैं जौन इतना प्यार करे वाली उन्हें पत्नी मिली ही। दोनों जने बहुत लक्की हैं बड़की जीजी, बहुत लक्की हैं। हाँ बड़की जीजी, अब हमरो सबके ऐसे जिंदगी भर के सफर ऐसे हमरे बूढ़ा बुढ़ऊ के जैसन रही, तो जानो जिंदगी बहुत खुशी खुशी से बीत जाई। रही मान मर्यादा, प्यार मोहब्बत, विश्वास, कबो कम ना हुए दिहा। देखो जिंदगी ऐसे खुशहाली से बीती। हाँ, कुछ छोड़ो, ई बताओ, सगवा सब्जी आज खाबू कि बतिया से पेट भरबू? ए बड़की जीजी, खाब काहे नाई? खवाइबू तो जरूरे खावा जाई। हाँ बड़की जीजी, अब बताओ, के जाई लावे, केउ तो जाई नहीं लावे। अब का हुई, का साग सब्जी बनी? अच्छा ठीक है, तोरे दलिया भतवा रोटिया बनाओ, और हम ना हुए जाई तो खेतवा में की ना साग खोटि लाइत है, सरसों, बेथुआ, ओकरे में पालकी कुल मिलौटिया ले आई था, और नीक के चुटुक के साग बनाई डारो, दाल चावल साग और रोटी, जौन नीक लागी गरमाई गरम। ना हुए जाई खोटि लाई हम खेतवा में की। अरे बड़की जीजी, तो जानो सोने पे सुहागा होइ जाई। जाती बड़की जीजी तो खोट लेती तो ठीक है होइ जात। अब बूढ़ा खाती तो और खुश होइ जाती, उन्हें साग बहुत पसंद है। बुढ़उआ तो बहुत पसंद है साग। ना हुआ अपन जा बड़की जीजी ले आओ, और हाली करियो जौन करियो, काहे ना दलिया भतवा हरियन बनकर रेडी हुआ था। अरे हरी हरी रोटिया हम बेल का सेक दी था फटाफट। हाँ, और हरियन तू लेके आओ, काट के हाली छौंक दिया जाए, लेकिन जल्दी करियो बड़की जीजी। हाँ, हाँ, ठीक है, गए नाई कि जल्दी करियो, जल्दी करियो, रट्टे है। जाए थे लेके आए थे, जाना थी भारी भरकम शरीर है, चलवल पाइत नाई जल्दी। अब आधा घंटा तो लगबे करी, ठीक है? हाँ, ठीक है बड़की जीजी, आधा घंटा में तो भी के बनत है, जाओ लेके आओ तू। मैं चली, मैं चली, साग खोटने चली, कोई रोके ना मुझे, मैं चली, मैं चली। सही ललका जीजी, हमरे सब बहुत खुशनसीब हैं, जौन हमरे सब के इतनी अच्छी जेठानी मिली ही। हाँ, देखना, वो बात तो है ही है। नजर लागी राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे। जो मैं होती तो बन के कोयलिया, जो मैं होती तो बन के कोयलिया, जो मैं होती तो बन के कोयलिया, जो मैं होती तो बन के कोयलिया। कुकू कुकू करती राजा तोहरे बंगले पे, कुकू कुकू करती राजा तोहरे बंगले पे। नजर लागी राजा तोहरे बंगले पे, नजर लागी राजा तोहरे बंगले पे। अरे छोड़ा बुढ़ऊ। अरे काहे गुद्दी लगावत है बुढ़ऊ तू? ये हमरा बूढ़ा का आवाजिया कहाँ से आवत है? हमार तो बूढ़ा घरा है ना, तो यहाँ उनका आवाजिया कैसे हमरा सुनाई पड़त है? ये हमरा काने का धुआखा तो नहीं है? हाँ? हम जान नहीं पावत है। अरे रे बाप रे बाप, ई गन्ना के खेतवा से आवत बा आवाजिया हमरे बूढ़ा का है। लेकिन हमार बूढ़ा ई गन्ना खेतवा में का करी है? वो तो बुढ़ऊ कत्ती साजा सपरात रही, लाली लिपस्टिक दुआरे पोतात रही, तो ये गन्ना खेतवा में का करी है? नहीं, नहीं, हमें कुछ गलतफहमी हुआ था। हमार बूढ़ा यहाँ का करी है? हाँ, ऐसा थोड़ी ना है कि हमारे बूढ़ा के ठुआ बजिया, हमरे बूढ़ा मेर है। अरे बहुत गाँव में बूढ़ा नहीं, बूढ़ा ही अपन चाहे जेकरा आवत होई, लागत रहा होई, मगी बुढ़िया के हमरे हुआ है। नहीं, नहीं, हमार बूढ़ा हुआ है नहीं है, का करे हमार बूढ़ा ही आई है। हाँ, हमार बुढ़ऊ के रिझावे नाते सजा सपरात हई, तो यहाँ गन्ना खेतवा में का करी हमार बूढ़ा? हमें गलतफहमी हुआ था। चली हाली से दादा सगवा लइके, न हो जाई लिया तो कब बनी सब्जिया, पता लागी कि दाल भात तरकारी बीरबल के खिचड़ी होइ जाई। ये कहिए मेरे दाल भात सब्जी बनावे में इतना जून लगाई ही, दलिया भतवा तो बनाई लिया हुई है, ललकी दखिनाही, लेकिन सगवा नाई बनी और सब्जिया जून पे नाई पइया बूढ़ा ना, तो यह जानो पानी पी पी के दुआरे गरियई है मेकअप कई के। ऐसे अच्छा है कि हम हाली से चली घरे। ये बुढ़ऊ, सही में मजा आ जाला तारे लगा आइला तो। इतना खुश हो जाई था ना, इतना हमार बुढ़वा का जिंदगी में हमें खुश करे रहता है जरा पुतावा। ये बाप, ये बाप, ये तो फिर आवाजिया आवत है। ये मेरे बूढ़ा मेरवा फिर आवाजिया आवत है। का करी? तनी देख ली कि कौन मेहरारू है गन्ना खेतवा में। ये मेरे बूढ़ा मेर आवाज निकारत ही, हाँ? ये बहिनी कोनो भूत प्रेत तो नाई हुए। हमरे बूढ़ा का आवाज निकार के हमें यहर वहर भड़काए चाहत है। लेकिन भूत प्रेत हुआ तो ऐसा ठठात नाई, खखियात नाई। और दुई जने का आवाज आवत है, मर्द और मेहरारू दोनों। लागत बा कौनो ही खेतवा में ना रोमांस करत बाटे। तनी देखी कौन मेहरारू हुआ। हाँ, हमें तो देखा ही परी ना, हमरे रात भर नींद ना आई। कौनो तो हुआ रोमांस करत है यहाँ गन्ना खेतवा में आके। चली देखी तो। चुप्पे चुप्पे देख ली था कि आखिर हुए के, जौन यहाँ आके गन्ना खेत गलिया मा आवत है घर दुआर छोड़ के, ए नहीं का, और हमरे बूढ़ा का आवाज निकारत हिन। बेचारे हमारे बूढ़ा दुआरे बैठ के मेकअप करत हिन अपने बुढ़ऊ कत्ती। यहाँ हम उनका पतोहिया बेचारी शक करत ही उनके ऊपर, बताओ ले हाल। नहीं, नहीं, जल्दी देख नहीं लियम ना तो दी हमरे जीव का काल नहीं रही। ऐसा अच्छा है देख लिया, ना जानत नहीं हूँ, मन हुए चारों ओरियन भड़काला। ऐसा अच्छा देख लिया अपने आँख चित ओर के कि आखिर हुआ क्या कर नखा हम जो नहीं का सुहाग रात मनावत है। दहिजरा पूत भतार काटी। ओ माँ, माता जी, ये तो हमारा बूढ़ा हुआ। ये कौन है मर्दे के साथ है दादा? ये कौन टकला के साथ है रोमांस करता है हुआ गन्ना का खेती में? ये मोरे मैया रे ताता रे ताता। हम तो जानी कौनो हमरे बुढ़िया के नाई आवाजिया निकारत रही। अरे आवाज नाई, ई तो खड़े खड़े हमार बूढ़ा हुआ रे पपई रे ततई रे ताता रे ताता। ये मोरे मैया रे दादा, हमरा तो अखियम जैसे पाथर परी गई कुल देखे के बाद रे पपई। हमरा तो पैरे नीचे से जमीनिया खसकी गए धाए से। पपई रे दादा, देखत बाटी कान कौने बूढ़े के साथे रंगरलिया मनावत है ये। अरे मोरे मैया ही ना त लाली लिपस्टिकिया, कजरा बिंदिया कुल मांगत रही हमसे। हैं? मस्करा वस्करा लगाई ले, लाओ, सौक चढ़ा बाटे, ई भा है, ऊ भा है करे रही, सुरमा उरमा मांगत रही, यही नाते रे बपई। अरे मोरे मैया रे ताता, ई त बुढ़िया बड़े छुपा रुस्तम निकरी रे बपई। नाई जाने रहन कि बुढ़िया इतना पानी में है। बताओ ले हाल, जवान मनई कर दिन, तो चलो कि भाई मनई हुए, डुअली गए, आ? कि बूढ़ बुढ़ैती बियला भए, या न रोमांस सूझा हुआ, आपन मर्द जिंदा हुआ तय, बुढ़ऊ को हुआ तय, बुढ़िया दूसरे के साथ है, रंगलिया मनावत बा। बताओ, जब तो बुढ़ऊ ना होतिन, तो चलो, ठू समझ में आवता कि भाई बुढ़ऊ नाई बाटिन। अरे मोरे मैया, अपन मर्द हुआ था कि दूसरे के मर्द का साथ है। छी, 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 जाओ बूढ़ा, तोरे बुढ़ौती में किया पराई, अरे बुढ़ौती में आग लागे, जब तू बुढ़ौती में मेर का आयो, त तू जवाने में कतना मर्द फंसावत चलत रहे हुआ वो ददाई, कौनो गिनती नाई रहा हुआ। ये बूढ़ा, तबे कहीं आज से हमसे ना पूछा, का बनी, का नाई बनी, जाए बनाए के जोन खाए के रही, खाई लिहू, बनाई लिहू, और कुछ हमसे ना पूछे, हमरा बड़ा बिजी रहे, बड़ा बिजी रहा था इन बूढ़ा, देखात बाटा कि कतना बिजी आई दूसरे मर्दन के साथे। का जानी केकर बूढ़ फंसाए बाटी दादा रे दादा। इनका असली असलियत है, बुढ़ऊ के तो बतावे के पड़ी। जाओ दादा, बुढ़ऊ के मारत ही, इज्जतिया बेची धारत है दूसर मर्द फंसाई के। बेचारू बुढ़ऊ इतना सीधा साधा, इतना अच्छा बूढ़ बाटिन हमार, कबो न मारे, न गरियावे, न कुछ। और उनके हुआ था, बताओ ले हाल, देखो बत्तीसी निकार के कस रोमांस हुआ था बाटे, का जानी कौन टकलहा बूढ़ के साथे। सियन का शरम लिहाज नाई बाटा, दुए दाई का कुल पी गए हिन रे बपई। तबे तो चौबीसों घंटा बिजी रहत ही फोने पे। हम्मे जान ही टकलावक फोन आवत है। हाँ, ये बुढ़ावक फोन आवत है, बुढ़ावक फंसाए बाटी। हाँ, ई ना ते दिन रात ही से बतुआत ही और ही से मिले जुले जात ही, ना ते एकम मेकअप सेकअप होत। ई तो बुढ़ऊ का रिझावे के नाई, टकलावा बुढ़ावा दहिजरा पुत असिकवा का रिझावे के नाते ही इतना सारा मेकअप सेकअप करत हिन, लाली लिपस्टिक काजर बिन्नी कुल लगावत हिन बपई रे दादा। जा बूढ़ा, तोहरे अस मनइन का चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाही। चली त बुढ़ऊ से सारा असलियत बताई था, चली था। अरे हमारे रानी, हमार करेजा, अच्छा लागत बा ना हमरे साथ, हैं? अरे हमार टकलाहू आशिक, का बताई, तोहरे टकलवा हम फिदा होई गई। ये जानो, यही पे टकलवा हम मर मिट जाइत बाटे। इतना तू हमार तारीफ करे ले, इतना तू हमें मानत महात है, अपन जान छिड़कत है ओ टकलाहू तू हमारे ऊपर बुढ़ऊ। तोहरे ऊपर ना फिदा रहब त केकरे ऊपर फिदा रहब? ये जानो, तू हमार जान परान बन गया हो। जब से तू हमें मिले हो ना, तोहरे ऊपर फिदा होई गई ही। और तोहरे ऊपर अब हम जी ना पाए तोहरे बिना, तोहरे ऊपर हम मर मिटी जाब। वैसे भी बूढ़ा मर मिट ना जाबू तो कितना दिन तक तुम्हें जिंदा रहे का? कबर में गोड़ लटका हासिकी करे चली बूढ़ा टूढ़ा नहीं का। ई खड़ी होई के कुल देखब ना तो कहीं तबाह बहिनी धसी जाब जमीनिया में ई कुल देख के। ऐसे अच्छा है धसे से पहले हम यहाँ से निकल जाई रे दतई। ई कुल हमरे से ना समाई, ई कुल हमसे ना देखी जाई। जाओ मोरे मैया रे दादा रे दादा, ये जानो ई पानी में हग्गल कब्बो छुपत नाई है, कब्बो न कब्बो ऊपर आई जाबे करत है। तो ये जानो आज बूढ़ा का असलियत हमरे सबके सामने आइगा। चली तब, चली तब ललकी दखिनही बुढ़ऊ से तुरंत फौरन बताई था, फौरन चली था। ए बुढ़ऊ, लुब लुब, लुब लुब बुढ़ऊ, लुब लुब। लुब लुब टू बूढ़ा, लुब लुब टू। बड़ा दिन के बाद आज घाम निकरा है, ये घाम में तनी लाव घमाई जाई। हाँ, नहीं का मारे ठंडी का रहाइस नाई बाटे, इतना ठंडी हुआ था कि काव बताई। बुढ़िया माई कहा थी कि लाव दुआरे मुहारे बैठ के लाव आग कौड़ी सुलगाई दे, तनी बुढ़वा ताप वाप है। हाँ, जानत ही बयार मारे के डर बाटे, लेकिन नाई मानत, का जानी कहाँ भागी रहत ही, घर दुआरिया दियत ही, समझी में नाई आवत है कुछ। हिया जो हुआ हमरे लगे बैठ के बोल बतुआई लिए, तनी सहारा बनी जाए, हाथ गोड़ मुँह दबाई दिए, कुछू नाई, चाहे कितना बेराम रहो, लेकिन बुढ़िया हमरे लगे नाई बैठे के रही। का जनी का एकरे भा है, आ? अरे मोहल्ला टोला वाले काम आई है कि मर्द अपन काम आवत है, दुखे सुखे अपन मर्दे काम आवत है। आ, तो ये घर दुआरिया देश नाई छुट्टी पावत। भैया बाबू लोग मर्द मेहरारू का आवत है, साथे रहे, साथे उठे बैठे, अरे एक दूसरे का सहारा बने, उनके कुछ दर्द पीड़ा हुआ तो वही दवाई कइ दिया, उनके पीड़ा है तो वही कुछ कइ दिया, यह तो हुआ है एक दूसरे का मने सहारा बनत है बूढ़ बुढ़ौती बेला में। और ये माई जौन है नानी हमार, का जनी कहाँ दौड़ी रहत ही, का जनी केकरे किहाँ दौड़ जात ही, का का घाटा बढ़ा रहत है, कुछ समझिए नाई आवत है। कबे से दुआरे बैठ के ही हम घमाइत है, लेकिन अभी तक देखानी नाई, बूढ़ा का जनी कहाँ चली गई ही। दुल्हनिया देखी कहाँ बाटी, ना हुए कह दिए तब चाय बनाई दे, तनी मत दहिया गरम हुई जाए, काला चाय मांग ले, इलायची उलायची डाल के, जीरा मिर्च लवांग डाल के, कुछ बढ़िया खाए, कह दी तो बनाए के लेके चली आवे तड़क भड़क, अब पी ले थोड़ा आराम मिल जाई। का जनी काहे बताइए, बहुत खसुआत बा हमार। दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया रे। का हुआ बाबूजी, का चाही? ए बच्चा, कान कहे हमार गटइया बहुत खसुआत है, तो लवांग, मिर्च, इलायची डाल के बढ़िया का अदरक अदरक पीस के और काला चाय बनाए देती हूँ, तनी बस हमार गटइया राहत मिल जाए, बहुत तेज खौसियात बा सुबह से। ठीक है बाबूजी, अभी लेकर आई था। अच्छा, ई बताओ बच्चा, ई तोहर बूढ़ा कहाँ है? देखात नाई ही, हाँ? मने दुआरे मुहारे बैठा था, तो कहाँ भागी रहत ही? कुछ बताए गई, कहाँ गई, कहाँ नाई गई? सुबह से नाई दिखाई पड़त ही, का जनी कहाँ चली गई? का कहत हो बाबूजी? सुबह से नाई दिखाई पड़ी ही, बूढ़ा तोसे नाई मिली भेटानी ही? नाही बच्चा, हमसे तो नाई मिली भेटानी ही। कहाँ चली गई? देखे का धरेल बा? नहीं बाबूजी, हम नहीं देखे है। अच्छा, हम ठीक है, चाय बना के लेके आई था ना। अरे बुढ़ऊ, जब बूढ़ा हुआ घरा तब तो तोरे लगा उठा बैठा है, जब बूढ़ा घरा हइये नहीं तो कहाँ से तोरे लगा उठिए बैठी है? अरे बच्चा, उ तो हमहू जानी था कि घर नाही, ये हमार घर दुआरिया करे छुट्टिया नहीं पावत ही, तो कहाँ से दुआरे मुहारे बैठी? वह तो बोलत रहन पतोहिया से। अरे बाबूजी, तुम्हें लागत है कि अम्मा गई घर दुआरिया दिए, लेकिन हम जवन देख के आई ना, कही तब आए, हमरे पैरे नीचे से जमीन खसक का है। का देख लिहू दुलहिन कि जौन तोरे पैरे नीचे जमीन खसक का है? का यस देख लिहू? अरे बुढ़ऊ, हम ये देखे हैं कि सासू अम्मा जौन नहीं, कौनो टकलहा बूढ़ के साथे वही गन्ना खेतवा में रंगरलिया मनावत ही, रंगरलिया। का कहती दुलहिन? कौनो बूढ़ के साथे हमार बुढ़िया रंगरलिया मनावत ही? अरे माया मैया रे दादा रे दादा, ई कुछ सोचत वोचत है दुलहिन, का बोलत हू, का नहीं बोलत हू, कैसे हमरे बुढ़िया के बारे में बोलता जाता है? ए बाबूजी, जवन देखे हैं, जवन बोली त है। हाँ, तो वह हम कहें चली पहले बाबूजी का बताई कि बूढ़ा अंदर अंदर कवन घोल पकावत ही। हाँ, कौन हमरे बुढ़ऊ में कमी रहा जवन वह मर्द पटावत चलत है, और गन्ना खेत में रंगरलिया मनावत है। छी, छी, छी। बस दुलहिन बस, अब हमरे बुढ़िया के खिलाफ एक शब्द और नहीं, ना हम भुलाए जाब कि तू हमार पतोह हो। का कहत है बुढ़ऊ? अरे बुढ़ऊ, तो बड़की जीजी बातें विश्वास नहीं बाटे? नहीं, बिल्कुल नहीं है। चार दिन का है तोहरे लोग पे हम विश्वास करब, अपने बुढ़िया गलत बनाई? हमें अपने मेहरारू पे पूरा विश्वास है, जिंदगी भर हमार साथ दी, साथ निभाई सी। अरे, हमार साथ छोड़ दी हमार बुढ़िया, हमें बहुत मानत मोहात है। तोहरे सब का जाना हमरे बुढ़िया हमरे बारे में? हाँ, अरे सब ठहरू लड़कोड़ पड़कोड़, ई ना तो कुछ समझ में ना आवत कि का बोलत हो। अरे इंजाम लगाओ ना, लगावे भर का है। इतना भारी इंजाम हमरे बूढ़ा पे ना लगाओ, बताई जाइत है, ना हम सुनू ना पाई, जाने हो? ऐसे चाहे नीक चाहे बेकार, हमार बुढ़िया हमरे कामे आई, हमरे जिंदगी भर का साथी हो हमार बुढ़िया। अभी हमार बुढ़िया जिंदा है और तोहरे लोग ऐसा ऐसा ओकरे पर लांछना लगावत हो। छी, जा तोहरे पतोहुन का जय हुआ है। अरे बुढ़ऊ, बड़की जीजी झूठ थोड़ी बोली है। मने सुबेरवा बूढ़ा लाली, लिपस्टिक, काजर, मस्करा कुल मांगत रही बड़की जीजी से, तो हो सकत है कि गइबे करे हुए अपने आशिक से मिला। गोरहरका दुलहिन, अघाई जाबू हमसे, अघाई जाबू। हाँ? अब अंदर रखियो, बस बताए जाइत है। तो लोग हमरे बुढ़िया का छोड़ावे चाहत है, हैं? हमार 60 साल का रिश्ता छोड़ावे चाहत है, हमें हमरे बुढ़िया से अलग करे चाहत है। का कर सका लागत है कि तोहरे सब आके हमें ऐसे कहबू, हमें बताइबू, तो तोहरे सबके बात विश्वास हो जाए, अपने बूढ़ा का अपने जिंदगी से निकाल दिया बे। अब अपने बूढ़ा का ना जिंदगी भर साथ ना छोड़ब। बूढ़ा हमार जान हुआ जान। तोरे बूढ़ा जय हुआ, बतिया विश्वासवे नाई करत है। अरे बुढ़ऊ जका जान मानत है ना, उ केहू और जान बन गई, जाने जाते वक्त देखता ना तो तोहरे समझ में आवत कि मैं झूठ बोली था कि का सच बोली था। तोहरे सब ना देखाओ, जाने हमें आँख मूंद के अपने दुलहिन पे विश्वास है, समझो कि नहीं? तोहरे सबके कहे हम आई जाब, हम अपन रिश्ता खराब करिए? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। हमें लागत है कि बुढ़िया कुछ तोहरे सबके डांटे बोले होई, कामे बूते का नाते, यही नाते तोहरे सब ना वह नुकसान निकाल के ओका मरवावे या गरवावे नाहीं सोचे होबो कि ला बुढ़वा बुढ़िया में खुन्नस कराए देई, दोनों एक दूसरा से अलग हो जाए। हाँ, बूढ़ा के सुख चैन छीन लियाई, वही कुल के नाते हम जानित है। कुछ बोले होई ना, काम बिगड़ाए होबू, और बोले होई, ई नाते हम कहित है, बदला निकारत है, बदला हमरे बुढ़िया से। लेकिन तोहरे लोग जान लियो, हम अपने बुढ़िया से एक लफ्ज नाहीं कुछ कहब, कुछ नाहीं कहब अपने बुढ़िया का। काहे से हम अपने बुढ़िया पे पूरा विश्वास है। हाँ, तन मन धन सबसे हम विश्वास करीत है, अपने बुढ़िया का बहुत प्यार करीत है। तोहरे सब हमें नाहीं अपने बुढ़िया से अलग कराए पइबू, जानू कि नाहीं? कतना षड्यंत्र रच लियो तोहरे लोग, लेकिन हमें अपने बूढ़ा पे पूर्ण विश्वास है, पूर्ण। अरे बुढ़ऊ, पूर्ण विश्वास। देखी त ई विश्वास तोहर केतना दिन तक अटल रहत है। जब तू अपने आँखी से देखबो, काने से सुनबो, तब तोहर विश्वास होई ना, तब ई तोहर पूर्ण अटल जौन विश्वास बा ना, तब तोहर टूटी और चकनाचूर चूर होई कि तोहर बूढ़ा कौन कौन कर्म करत ही जाए जाए बहरवा। हाँ, तोहरे सबके हमरे गलत लागित है ना, लेकिन तू ही कहबो बुढ़ऊ कि हाँ दुलहिन तू सही रही, बुढ़िया हमार गलत रही, जाने कि नाहीं? चल ले लड़की, साग बनावा जाए। हाँ नहीं के, ई बुढ़वा का ना विश्वास ना होई हमन के बाती पे। ये अपने बुढ़िया बहुत विश्वास करत है ना, तो करे किनारे विश्वास, एक दिन पता ही चली। ठीक है, चला बड़की जीजी। हाँ, करब विश्वास, तोहरे सब पे विश्वास करी, अपने बुढ़िया से हम बैर कैले। हमार बुढ़िया बहुत अच्छी ही जानियो, तोहरे सबसे तो अच्छा ही। जिंदगी भर का हमार साथ दीस, साथ निभाइस, घर द्वार देखिस, परिवार देखिस। आज अपने हम बुढ़िया का गलत ठहराई दी, ओकरे पर विश्वास ना करी। बड़ी आई हूँ, तोहरे सबके बाती हम आई बब्बे, अबे आई जब अच्छे, बड़ी आई हूँ। ई कुल मामले में अपने बूढ़ा से कुछ नहीं कहब, नहीं हमरे बूढ़ा का दिल टूट जाई, हमार बुढ़िया निराश हो जाई, उदास हो जाई, कही देखो हमार पतोहिया हमरे बारे में कितना गलत सोचत हई। वही मतिया मरा है हमरे पतोहियन का, लेकिन हम अपने बुढ़िया से कुछ नहीं कहब। हाँ, हमार बुढ़िया दुखी हो जाई, दुखी। कहा दे ये लोग का, ये लोग ना आन का गोई हुए, का समझे पति पत्नी का रिश्ता? अरे सोचत ही ससुरो अलग है, बुढ़िया अलग ही, का अपन बाप महतारी में जौन हमरे सबके बारे में सोची है। चलो कहियो तो दिमाग में आइबे करी, और ना आई तो वहीं रहिए अपन का करे खाए। हम तो अपन रिश्ता थोड़ी खराब करबे इनके कहे में। अरे रहे अपन चाय पानी, ना पियब चाय पानी, हाँ ना कहे, इनके बनावा हाथे कुछ ना खा पियब, गुस्सा लग गा है हमरे। अब हमारे बूढ़ा यहाँ हमें बनाए दिए तब हम खाब। आपके ही प्यार में हम संवरने लगे, देख के आपको हम निखरने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, देख के बाजुओं में हम घुसरने लगे। हाँ? क्यों लड़का तक ना बहिनी? देखा, कहा भी देख के आपके बाजुआ में घुसरने लगे। कही तो बाय, वहीं गन्नवा खेतवा में एक दूसरे के ऊपर दोनों। ए दादा, ये हमें तो कहत लाज लागत बाटे। बुढ़िया का ई करतूत देख लिया, अपने आँखी से देख लिया। का करी बुढ़वा दहिजरक पुतवा जौन बाटे, हमन के बाती विश्वासवे नहीं करत है। ओका लागत है कि हमरा लगाइत बझाइत है। लेकिन हमार भगवानवा त जानत है कि हम केतना सच हन। अब कैसे देखाई, कैसे बुढ़वा के देखाई, कुछ समझ में नहीं आवत है का काला करतूत। ए माँ, माता जी, बड़की जीजी हाँ। पूरा बड़की जीजी, सही तो देखी जौन देखी, हमहू के चट्टी विश्वास नहीं पड़ा रहा, लेकिन अपने आँखी से देखी का ना, कही त बाटे कि हम सदमा में आइ गए बड़की जीजी, सदमा में। का बूढ़ा बुढ़ौती में हालत, जवानी का हाल रहा होई। वह तो हमहू सोचत रहन रे ललकी कि जब बुढ़ौती में ई हाल है बूढ़ा का, तो जवानी में का हाल रहा होत होई। तब तो आशिकन का लाइन लगाए रहत होइहैं, लाइन आगे पीछे ढूंढत रहा होइहैं आशिकन का। इतना आशिक जुटाए रहा होइहैं। जा बूढ़ा, बस तोहरे शर्म लिहाज नाई बाटे तनका, मने धिया पतोहिया वाली होई गई, दमाद वाली होई गई, अब नाती नतवर वाली होई गई, लेकिन तोहरे ना अंदर से बेशर्मी नाई गए, बेशर्मी नाई गए दादा। हमार टकलाहू राजा जी, सही में हम तोहसे बहुत प्यार करी था, बहुत प्यार। हाँ, आज मिलके मजा आएगा। बिहान ना मिली? नहीं, नहीं, बिहान ना मिलब। जाने ला केहू देख देखाई ले तो बड़ा दिक्कत होई जाई। नहीं केहू देखी? अरे तू जानत है नहीं केहू देखी। अच्छा, हाँ, नहीं मिलब तो बेकअप कर लेबो। अरे नहीं, नहीं दादा, बेकअप वेकअप ना करे हमसे। ठीक बात है। अच्छा ठीक है दादा, जब इतना कहत है तो आई बिहान। ठीक है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ठीक है, ठीक है। हाँ, वही दरिया मिलब, वही दरिया पे। हाँ, वही ठीक रहत है, केहू ना आवत जात है ना, एकदम सुनसराय रहत है, ठीक रहत है। हाँ, हाँ, वही से मिलब। ठीक है, अच्छा रखी तो रात होई गया ना, बुढ़वा आवते होई। अब जब तो देख लिया तो कही कैसे बतुआत है, देखी का। तो रखी तो ना, बिहान वही लागे, वही मिलब तुमसे, ठीक है? हाँ, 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 फोन कइके निकरब। ठीक, ठीक। ए ललका दखिनहा, बुढ़ऊ ना विश्वास करत रही ना हमन का बाती पे, तो आए गए मौका, बुढ़ऊ का विश्वास देवावे का नाई, देखावे का, देखावे का मौका आए गए। हाँ, हाँ, सही कहती बड़की जीजी। ये मौका है बुढ़ऊ का, उनके आँखी से देखावे का, काने से सुनावे का है, तब तो बुढ़ऊ विश्वास होई। तो बस, बुढ़ऊ विश्वास नाई करत रही ना हमन के बाती पे, तो बस, उ दिन ज्यादा दूर नाई, बस बिहाने, बिहाने देखाई तो बुढ़ऊ का रंगे हाथ बूढ़ा का पकड़ाई था, उनका आशिक का साथ। बस, एक दिन का और देरी है, फिर सारा सच्चाई, बूढ़ा का सारा करतूत बुढ़ऊ के सामने आई जाई, तब फिर बुढ़ऊ विश्वास करिहैं ना, तब तो ना झुठलाए पइहैं कि हाँ, हमार पतोहिया झूठ बोलत रही, तब तो पता चली बुढ़ऊ का। ललकी दखिनहा, खाए माज के सूता जा, सौकेरे उठ के बिहान खाना पानी बनाए का बूढ़ा का पीछा करा जाई। चल, चल बड़की जीजी। हाँ, हमार टकलाऊ आशिक, गुड नाइट, गुड नाइट। दुलहिन, ए दुलहिन, का हुआ सासू अम्मा, कहूँ जात है का? अरे दुलहिन, वो का है ना कि का कहे, हमार तबियत आज ठीक नाई लागत है, तो हम जाइत है डॉक्टर के यहाँ सुई लगवावे। हाँ? तो हमें पता है बूढ़ा कि डॉक्टर से सुई लगवावे जाती कि केहू और से। ठीक है अम्मा, जाओ डॉक्टर से सुई लगवाए आओ तब। दुलहिन, तबियत नाई ठीक लागत है ना, तो उ का है ना कि अब बुढ़वा परेशान हो जाई कि बुढ़िया कहाँ है, कहाँ है, कहाँ है, बहियारा निकर जाई। तो हम ना चाहे ठंडी महीना बेचारू परेशान करी, तही से अगर पूछी बुढ़वा तो कह दियो कि गई डॉक्टर के यहाँ देखावे, का जानी काहे से मना ना घबरात है और कुछ अच्छा नाई लागत है, तो जाई तनी बारे देखाए सुनाए आई, के जाने बीपिया पिया बढ़ा घटा हुआ है, ठीक है? अगर पूछी बुढ़वा तो अपन बताई दियो, अब हम अब्बे आइत है। अरे बूढ़ा तू निश्चिंता आयु, बुढ़ऊ टेंशन ना लियो, हम बुढ़ऊ संभाल लियब। हाँ, दुलहिन, बुढ़ऊ सुढ़ऊ का तोहरे सबका देखा का, अब हम जाइत है ना, तनी दवाइया ये ले, काहे से हमार तबियत ठीक नहीं रहत है, सुइया लगवाई लेबे, और तोर लोग घर दुआर देखी, अब हम आइत है आराम से। हाँ, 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 जाओ, जाओ, जाओ बूढ़ा, जाओ, आराम से जाओ, आराम से आयु। ठीक है दुलहिन हमार बच्चा, चलित है। जाओ, जाओ बूढ़ा, जाओ, अब आइत है तोहरे पाछे पाछे। हमार रानी, हमार करेजा, सेनोरिटा, तो हम कब से अगोरी था, कब से। तब बस हमार आँख पिराए ला तोहरा राह ताकत ताकत, अब जाए तू आए हयू। जाने लियो धिया पतहिया वाली है हमार राजा जी, तो सबसे मिल भटाए के बोल बतुआए के अपन कुछ बहाना सहाना मार के तो वही लागे हमें घर से निकले के पड़त है। अब तोहरे अस मर्दी मर्दा नाई हुई कि निकल लियो का पूछी नहीं, मेहरारू हुई, हमसे सब पूछी कहाँ जाती हूँ कहाँ नहीं जाती हूँ, तो बताए का आवे के पड़त है जानी, उन्हें बबुड़ा पाछे पाछे निकल जात ही रे कत्ती, तो हम नहीं चाहते बुढ़वा आए पीछे में पहुँचे। इसे सबसे हम कह के आए हैं कि जाइत है डॉक्टर के यहाँ सुई लगावे, बीपी हमरे बढ़ी गा है, नहीं घटी गा है, हमरे घबराहट हुआ था। तब वो कही, "जाओ, जाओ अम्मा, जाओ तू आराम से जाओ, आराम से आयो।" तो आज बूढ़ा तेरे साथे मजा ही मजा है जानो, दिन भर तू हमरे साथे रहे वाली हूँ नहीं? हाँ, तोहरे साथे रहबे दिन भर। अब सुई तो एक बहाना, असली मकसद तो हमें अपने राजा जी से मिलने आना है। यह देखो, दोनों जने के चिपिक के मिलत भेटात है। रुक जा, बुढ़ऊ बुलावे के देरी है। हेलो, हाँ बाबूजी, कहा सुनी, माफ करे बाबूजी, हमरे सबसे बहुत बड़ी गलती होई गई। उ कहा ना बाबूजी, हमरे सब आ रहे गन्नो खेतवा बगलिया, ई अपने खेतवा में साग खुआता है। तब देखी त ई दखिनैया के बड़ैला सोर खेदे बाटे, मारे दौड़त है। और ललकी के मार दिहिसी, चला आवते बाबूजी डंडा लइके, तो बड़ा अच्छा हो जाना, हमहू मार दे। चलाओ बाबूजी। अरे, रुक जा, रुक जा बच्चा, आइत है, आइत है बच्चा, हम आइत है डंडवा लइके। आओ, आओ, बुढ़ऊ तोहरे देरी है। अरे बच्चा, अरे, कहाँ बड़ैला सोर है? हाँ? अरे, ललका दुलहिन, तू ठीक है यू? दखिना दुलहिन, कहाँ बाटा, कहाँ बाटा? ओकर मार डाली हम, कहाँ बाटा, कहाँ है? ए बाबूजी, बाबा, बाबा, हमरे सबका पिछवा, हमरे सबका पिछवा बा बाबूजी, देखो, देखो, डंडवा से मारो। अत्ता सरवा का हम छोड़ब नहीं, मारा था खेत हमार रद्द कइके धर दिया था, आज हम मार डालब उन्हें, मार। हाँ बुढ़ऊ, बिल्कुल ना छोड़ो, अब तो तोहार देखे के बाद तोहार तो मुँह के तोते उड़ जइहें, तोते। बूढ़ा? बुढ़ऊ? अरे हमार सेनोरिटा, हमार डार्लिंग, हमार करेजा, तू बिल्कुल टेंशन ना लियो, बिल्कुल ना डराओ। हाँ, जानी था गन्ना खेत में हम तो अकेले हैं, लेकिन हम हई, तू बिल्कुल टेंशन ना लियो। हाँ, बस एक ठो किस्सी दे दियो। अरे टकलाऊ हमारे आशिक, किस्सी पिस्सी छोड़ा, अब तुम्हें टकलाऊ डंडा मिली, डंडा। देखा बुढ़ऊ, देख लिया, बड़ैला सरवा गन्नवा के खेतवा में कैसे रोमांस करत है। देख ला बुढ़ऊ, हमरा तो तुहे झूठ लागत रहन, अपने बूढ़ा बहुत विश्वास रहा ना तुहे, तो देख लिया, तार बूढ़ा का करत ही, केकरे साथे, और के पे फिदा है बुढ़ऊ, तुहे छोड़ दीन बूढ़ा, आशिक पटाए लीन आशिक। देखा बुढ़ऊ, आशिक का साथे कस रंगरलिया मनावत ही गन्ना खेत में। का हो बूढ़ा, कहत रही डॉक्टर के यहाँ जाए तो सुई लगा जानती हूँ। कौन डॉक्टर हुआ बूढ़ा? उलाला, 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 तू है मेरी फंतासी। छूना ना, छूना ना, छूना ना, छूना ना, अब मैं बूढ़ा मैं गई। बूढ़ा, ई तो यहाँ केकरे साथे तू ई कुल, ई का कारनामा करत है, वाई गन्ना का खेत में, हाँ? लहिया तो कहत रही गई हो तो सुई लगावे डॉक्टर के यहाँ, तो ई का करत ही गन्ना खेत में आई का? दूसरे के मर्दे के साथ ई का करत है तू? तोरे ऊपर तो हमें बहुत विश्वास रहा बूढ़ा, मारी तू हमार विश्वास तोड़ दिहू, तोड़ दिहू बूढ़ा। तन कौन कमी रहा बूढ़ा हमरे में, जौन तू हमें छोड़ के दूसर मर्द पटाई लिहू, दूसर बूढ़ राख लिहू? आय बूढ़ा, कौन कमी रहा हमरे में? हमरे प्यार का इहे सिला दिया है, जिंदगी भर का साथ का इहे सिला दिया है। तोरे साथ तो जन्म जन्म का रिश्ता हम बांधे रहन, सात जन्म का कसमें खाए रहन, सात जन्म का सपना देखे रहन, तू तो हमरे साथ एको जन्म ना बिताए पाई बूढ़ा। ई कुल का कह डालियो? हमरा तो विश्वास नहीं होता हमार पतोहिया हमसे आए कही तो, लेकिन आज अपने आँखी से देखन, कान से सुनन, तो आज हमरा पूरा विश्वास होइगा कि पतोहिया झूठ नहीं, झूठ तो हमार बुढ़िया बाटी, बुढ़िया। कुल करत तू है, तनी भर शर्म नहीं लाग, तनी भर हमरे बारे में नहीं सोचियो। आए बूढ़ा, ई कुल कौन गुल खिलाई लियो तू आई का गन्ना खेत में, आ बूढ़ा? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, अब तो धोखा हम तुहे रख ना पाई। सच तो यह है कि हम इनसे, ये हमसे बहुत प्यार करत ही। और ना ये हमरे बिना रह पाई, ना हम इनके बिना रह पाई। बुढ़ऊ हो, हमें माफ कर दे, हम सात जन्म तोरे साथे ना निभाए पाई। काहे से ई जन्म निभावत के हम उ लागत है, काहे से हम इनसे प्यार कैली हन, और ना हमसे प्यार कैली हन, हमरे दोनों जने शादी कर लिया जाए। हमें तिलाक दे दे बुढ़ऊ, तिलाक। तिलाक तो दियाबे करब बूढ़ा, और तुम्हें हम डंडाओ दियब, डंडाओ। हाँ, सटहरब तुम्हें, तुम्हें विश्वास करे, ई फायदा उठाई हूँ ना, तुम्हें हम अच्छे सटहरब, सटाई के तब वही लागे तिलाक दियब। हे, हे टकलहवा बुढ़वा मर्दे समिया, बोल, हमरे मेहररुआ से बियाह करबे, करबे हमरे मेहररुआ से बियाह, बोल। हाँ जी, करिए, उ काहे ना इनके मेहरारू मरी गइन। हाँ, तो तोसे जवाने हैं ये, और हमसे बहुत प्यार करत हैं। इनके मेहरारू है ना यहाँ दुनिया में, तो इसे हमारे मेहरारू जरूरत रहा। यक्का नजर में हमें देखते तुरंत पसंद कैलिन, हमार तारीफ पे तारीफ करे लागिन, हमें मोहब्बत करे लागिन, हमसे आशिकी करे लागिन, तो यही से हमहू इनसे प्यार करे लागिन। बुढ़ऊ, कब तू हमें कही तब कबो सजन सपरे नतना कबो नहीं कही कि हाँ प्रभावती तू नीक लागत है, कबो तारीफ नहीं कियो, लेकिन ये हमार रोज तारीफ करेलिन, रोज। ये हमसे इतना प्यार करेलिन ना कि अब पट्टे दना हमसे बियाह के मान जाइए। ए बुढ़ऊ, तो अपन रास्ता देख ले, हम अपन बुढ़वा पटाई लिहन। अब तो इन्हीं के साथे हम जिंदगी गुजारब। इनके बूढ़ा है नहीं, हमसे बियाह कई है। आ बुढ़ऊ, ए हमार जाने मन, करबो ना हमसे बियाह? बोला ना, बताओ ना, हमरे बुढ़वा से बताई दिया कि तू हमसे बियाह करबो, तू हमें अपन धर्म पत्नी बनाइबो, सात जन्म के कसम खाबो, हमरे साथ, साथ निभाइबो। बोल दिया, बोल दे हमार टकला हुआ आशिक जाने मन, बोल दिया। ठीक है बूढ़ा, जब तुहे टकलावा बुढ़वा इतना पसंद है तो कइ ले दूनो जने बियाह। हमार बुढ़ऊ का, हमरा सब बुढ़ऊ का अपन जिंदगी भर देख लिया जाई, सेवा पानी कइ दिया जाई। हमार बुढ़ऊ कई दिन का जिंदगी है, देखी करी लिया जाई। हाँ बच्चा, तोहरे सब हमरे जिंदगी का सहारा है यू। तोहरे सब का हमें जिंदगी भर देखे का, अब तो हमार बुढ़िया हमार रह ना गई। आज हमार आँख खुल गए, अब हम जिंदगी हमें अकेले ही गुजारे के पड़ी। ए बाबूजी, टेंशन ना लियो, पतोह बिटिया समान होती है, तो हमरे सब जिंदगी भर देखा जाई बस। हाँ तो बोलवाई लियो बुढ़ऊ से, देखो, हमरे बूढ़ा से बियाह करी है। अब हाँ बुढ़ऊ, हमरे बूढ़ा से बियाह हुआ, बताओ, बोला जब बाबा काहे नहीं दिया था। तो केहू मुँह दिखावे लायक नहीं रह गए, लेकिन चलो, बूढ़ा का खुशी जब वही में है, तो हमें बूढ़ा के लिए ही त्याग करे के पड़ी। हमें बूढ़ा के बियाह उ टकलावा बुढ़वा से कराही के पड़ी। बस एक बार कह दिया, चले आज के आज मंदिर में सिंदूरदान कराई दे, उनका सूत पहनवाई के और बूढ़ा के अपने विदा कराई दे। बोले ना हमार जाने मन, यहाँ हमार राजा जी, तोहरे टकलवा पर फिदा आई, तू हमरा पर फिदा आया ना? बोला ना, करबा ना हमसे बियाह? बोला ना। अरे, ई तू का कहत हयू? हम तोसे झूठ बोले रहन कि हमार बूढ़ा नाहीं, हमार बूढ़ा जिंदा है। और हम अपने बूढ़ा का नाहीं छोड़ सकित है। और जब तू अपने मर्द के नाहीं भयू, तो तू हमार का हुआ बू? का कहत है बुढ़ऊ? ए टकलाऊ बुढ़ऊ। का कोनो गलत थोड़ी कही का है। तू ही हमरे पीछे पड़ी रहे, हम तोरे पीछे नाहीं पड़ा रही, जानी कि नाहीं? मर्द होई, मर्दन के तो सब जगह ही निगाह रहत है। तो का तू अपने मर्द के छोड़ के दूसरे मर्द के पीछे पड़ जाबो? ऐसे जब अपने मर्द के साथ की ही तो बिहान कम तोसे बियाह कैली तो हमरा साथे ऐसे करबो, हमें छोड़ के बिहान दूसरे खोई जाबो। तो वैसे भी हमें बियाह शादी ना करे का है। हमार बूढ़ा बाटी, हम अपने बूढ़ा से बहुत प्यार करी था, हम तो तोसे मजा मारत रहन बूढ़ा। ठीक है, जाइत बाटा हम अपने घरे दुआरे, आइंदा हमसे मिली भेटाई ना, हमरे लगे फोन ना करी, बताई देत है। हमारी इज्जत बाटे समाज में, हम अपने आप के बेइज्जत नहीं कर सकी था ऐसे बूढ़ मेहरारू ले जाए के। बड़ी नीक है, बड़ी सुंदर है, तक खपड़िया। वो देखो, इतना अच्छा परिवार है बेचारा, तुरंत मान गा कि हाँ जाओ, हम दूसरे साथे तुम्हें भेजे के लिए तैयार ही, तोहार खुशी चाहत है, तुम्हें इतना प्यार मोहब्बत करत है, और तू अपने मर्द का जब ठुकराए दी, इतना प्यार करे वाला पति ठुकराए दी हो, जिंदगी भर साथ निभाए के आज तू साथ छोड़त है, तो कौन पता कि बिहान हम तू छोड़ दिया। हम अपन बेइज्जती थोड़ी कराए सकित है, हम अपने बूढ़ा के बहुत मानित मोहाइत है, हमार बूढ़ा हमार जान हो, हमार जिंदगी हो, जाइत हम अपने बूढ़ा के लगे, आइंदा ये बूढ़ा बताइ दीत है, हमार पीछा किहू ना, हम जाइत अपने घरे। ए टकलवा दहिजरा पुतवा, तो काहे हमें धोखा दिए? काहे हमें धोखा दिए? काहे हमें फुसला पलटा के हमें अपने बस में किए? ना हम अपने पति कबो धोखा ना दिए हुआ था ना। इतना विश्वास हमारे ऊपर करत रहे, इतना प्यार मोहब्बत करत रहे। अब ये जिंदगी में आग लगाई दिए रे टकलवा दहिजरा पुतवा। अब हमें जिंदगी पे विश्वास ना हुई। आज हम जान गए पति बढ़ के केउ ना दुनिया में, सब लूटे खाए मजा लिए में बस। अपन पति हमार पूरा जिंदगी हुए, दुनिया हुए, और केहू नाई हुए। जौन पति साथ निभाए दे, कुल कही दे, वो दूसर के ना कह पाई, कबो ना कह पाई। दुख सुख का साथी, जीवन साथी, जीवन आज समझ में आई गए हमें। हमार तो जिंदगी खराब होइ गए। हम केहू के लायक नाई, हम केहू लायक नाई। हमार मर जाबी उचित बाटे। अब ना हम घर के रह गए, ना घाट के रह गए। अपने पतोह नजर में गिर गए, मर्द नजर में गिर गए। अब तो हम कबो ना उठ पाई, कबो ना। बाबूजी, ए बाबूजी, हमें ना तोहार हाल देख पाई थे, ना बूढ़ा का हाल देख पाई थे। अपनाइ लिया बूढ़ा का बाबूजी, अपनाइ लिया। बाबूजी, हमसे जौन गलती भई माफ कइ दिया, अब ना अपने गलती का एहसास होइ गया। बाबूजी हो, अपनाइ लिया, अपनाइ लिया बूढ़ा का। नीक बेकार, कम से कम ना अपने गलती का एहसास होइ गया, बूढ़ा फुसलाए लिया रहा बाबूजी, माफ कइ दिया बूढ़ा का, माफ कइ दिया। हाँ बाबूजी, अगर सुबेरे भूला शाम के घरे वापस आ जाए तो ओका भूला भूला नाहीं कहा जाता बाबूजी। वो फुसला के अपने बस में कइ लिया रहा बुढ़वा। बाबूजी माफ कइ दिया, माफ कइ दिया बाबूजी। बुढ़वा हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, नाहीं हम मर जाबे। हम माफ कइ दिया बुढ़ऊ, नाहीं हम कहाँ जाबे। अभी हमें एक रास्ता दिखाते मरे के, या तो हमें माफ कइ दिया तो हम मर जाब। हमार बुढ़ऊ हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब ऐसन गलती कबो ना हुई, कबो ना हुई। अच्छा, हम अपने गलती का एहसास होइ गया, हमें फुसला बहकाई लिया रहा, हमार तारीफ पे तारीफ करके हमार मन भटकाए दिया रहा बुढ़ऊ। हमें आज अपने गलती का एहसास होइ गया, हम तोरे बिना ना जी पाई बुढ़ऊ, माफ कर दिया। उठाओ, उठाओ बूढ़ा, उठाओ। इतना तो हम जानी था कि तू लाख गलती करबो, लेकिन हम तोहरे बिना रह ना पाई। जब तो तू हमें छोड़ के चली जाते बूढ़ा, तो हम तोहरे बिना ना रह पाते ना। हमें 6 महीना ना लागत, हम तोहरे दर्द में, तोहरे प्यार में मर जाते। उठो बूढ़ा, उठो। तोहर 100 गलती माफ है, तोहर 100 गलती माफ है, लेकिन आइंदा ऐसन गलती ना कियो बूढ़ा, ना कियो। हे भैया बाबू, ये लोग के प्यार एक दूसरे का फिर से मिल गए। तो आप लोग का ये वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करते जाओ और हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो पिंकी कार्टून कॉमेडी चैनल।